चल भैया, ए कमिया तो लग गए हैं हो। तो एक काम करे आए हैं कि लड़के खिलावे तू आए है? अरे लिहे यार, वही कहे पापा खेलब। लिया यार, चलो। देखा, अनमादी न करे। नहीं, नहीं, अनमादी न करे। ला, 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 लपटिया, लपटिया, लपटिया। ए, ले तो का यार, 10 दिन होइ गए, इतना ही काम भवा, बे मालिकवा आए, का कहे? हाँ यार, मालिकवा बहुत डर काटा, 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 फट से यार, काटा, काटा। आओ, अरे, नन के धराओ, तो धराओ। भैया, है, आ गया। काटा, काटा तो भाई, हम कब्बे के लपटिया नहीं, राजू, इधर भाई। अब हाँ? लग गया, राजू, हाँ, हाँ। इधर भाई। काटा खूब पकाई दे। हाँ, का छाटा यार, ओका छाट देना। हाँ, हाँ। सफा, हाँ। काटा। अबे मालिक कहाँ गए ना बे, कहू जने ना आए राजू। उसे आउते। आपन। का यार? अब भाई, तू देखाता है, 2 घंटा होइ गया है। का निपोर लेत गए तब तक? अरे भाई। हमरे काल टेंगारी लग गई छटक के, का नाम तुसे आया 1 घंटा से, ये का नाम के काटे, अबे मालिक अरे भाई, ये गौवाई मत कर भाई, आज सेठ बड़ी बवाल व्यावा हल्दी से। चल, लपटिया रहा, हमरो गोड़ लाग ना। काटत रहे, ला, ला, मारा दू तीन टेंगारी। बैठो। अरे यार, हाँ, हाँ। यही वाला काट दे क्या तब तक? हाँ, काट दे, काट दे। यही वाला? हाँ, हाँ, कुछ सोचिए दे। हाँ, सही बात है। हाँ। कितना काम भवा देखा आज, आज अब आ गया। हाँ, चल, ला, बैठ। बैठे। अरे, ओने का करा था? आगे का हो? सेठ, ये बैठा है, 10 दिन से लपिया ना है, एक पेड़ ना है, काट के रखवावत गया। अरे, तू कह दे, हटना, काट दे। करत रहे, सेठ, करत रहे। अब तोहाँ यो हरके रहन, तोहरे गोड़े में लाग बा, एहने दिया कटही पिटही, तू हल्का काम करा। ए, नहीं कहे ना, हम ना जबरदस्ती हमें करा। ए, गाड़ी एहने दा। ले रे, पकड़। ए, नहीं कहे ना, हल्का काम करा। ए, नहीं। अरे, काटे, काट अब कैसे पता नहीं कहे। ते लड़कियां लिया आई क्या है यहाँ साइड पे, हाँ? अरे, सेठ जवान है, लिया आया है, जिन भैया कह लिया है, घूम टहल ले, देखे रहे, तबन कब हुआ खाना वाना अच्छा, लेके। चल, चल, काम कर, हम देख ली कितना कटा है। चल। और सेठ? हाँ, हे सेठ, आज जुगाड़, आज जुगाड़ हाँ, हम करते ही पहले, वहाँ के जवन बा लकड़ी, वहाँ काट फटाओ। हाँ, हाँ, का देते हैं इसके जुगाड़ वाला। जुगाड़ वाला इसके। हाँ, हाँ, सेठ। मालिक। अच्छा, जरा बहुत मन करता है। चल ले, तो हम दे दिए थे पहले, हाँ। रत कमो कह ले, तो बैठ आओ, यहीं पी लेते ही। अरे, कमवा ले, कर, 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 कर। खाई जाए, पिए के बदला जल्दी सोई जाए सेठ। अच्छा, जो पानी गिलास लेके आओ, जो। अरे, जा, ठर्रा, ये ऐसे मार लिया जाए। राजू। का तो है ना, एक बात देखा, गोड़े में लागे ही हो गई पहले तो हम मार ले। रुका, रुका, रुक जा, फालतू बात नहीं, आओ, बैठ जाओ, आराम से पियो, आराम से पियो। हाँ, सेठ, हाँ, सेठ तो हम बैठ जाओ, हाँ। पियो। आओ भाई, आओ। लड़के लिया क्या था? लड़के को अरे छोड़ा, खेला। नहीं, रहा, रहा, तू कुछ नहीं देखा, समझ भाई, ये बैठ, बैठो पद्दन। भाई, कहो तोहरे गोड़वा कराम बा। अरे, का बताई, एहने जबरदस्ती का नाम के। तो कहे, तू हल्का ही काम करा करा, एहने के लेकिन एहने समझ में ले लिए देखा, मालिक। आधा तो अड़ाइन दे है। अरे, भगवान के। ए, तो इतना अड़ा गया है। चखना उखना ना ले। चखना, तो ऐसे हम चखना लिया एक दे। अबे कामो नाई करता, चखना लेगा। भैया, तू अपना मारा, मारा। जिंदगी में हम जवन करता है, ई मत किहे, हाँ? तू पढ़ा लिखा खूब, ठीक ना? तू पढ़बा? हाँ बेटवा, का पढ़ा गया था कि नहीं? सेठ टेंशन जिन ले, अब है मारा धक साहब कुल अलगा, भले गोड़े में लाग ऐसी क्या, अब है मार छनका नहीं, नहीं, तू आराम से करा। तोहने रे फाइनल कर और दिया। ए सेठ, पगरिया कहिया देबा यार तू? एहन, इहे निपटाए दे, पगरिया तब देब तोका। पगरिया राजू घरे लड़का अरे सेठ, तू मार लेतना। खा पिए परेशान होत हन, तू आ पगरिया, पगरिया देखत है। कहाँ जाता, मुँहते जाता का? हैं? देखे। इतना दिन काम करे पद्दन भैया। ले, ले। इस सेठ जो है ना, हाँ भैया। कभी मजूरी नहीं दिया साला। हाँ? कभी नहीं दिया मजूरी। अरे यार, का यार? देख, तोने पी लिए यार। पी नहीं लिया हूँ। और तुम एक दिन हमें इतने कौनो काम से तू जात रहा, तोहरे गाड़ी में पेट्रोल ना रही। कहा, "पद्दन भैया, पद्दन भैया, 50 रुपया से पेट्रोल डलाओ, वो भी ना दे हमें।" अरे यार। पेट्रोल ही डलवाए तो तू कानून हमें सब बतावत है, काम कराए के। कुल जोड़ के ले ली है। कुल जोड़ के कैसे ले लिए राजू? हमरे गोड़वा में लग गए। डलवा दिए पद्दन रे। दे, दे। तोने काम करबा, पी पी I है या पगलाई पी पी ना है राजू। और एक दिन तो दुकान पर लिया गया रहा तू हमें गाड़ी से, तोरा सिगरेट के पैसा 1 रुपये कम भर के रही, हम दे रहे, दे रहे, मारा, मारा, मारा। पैसवा बना दिए। मार, अरे आदमी हो, हमसे 1-1 रुपये के हिसाब लेबे। और का यार? कौन हिसाब नहीं है? कमाई है? तो हाय सेठन का पता है? अरे यार, सेठ जोन हाव लकड़िया डोंसवा कटवाए रहे, माल उतना दिए कोनो कम, अब है और दे दिए। पैसा? छूटे के बतवा। हराम को पैसा ना लेत हमसे। पहले सही से काम कर। काम कुछ ना हो राजू। पढ़ा लिखा है। हे भैया। हाँ भैया। जवन ये 30,000 रुपया हमार लेहे रहन, देत नाहीं हन, बेईमानी करत यार। मारा इतना सेठन गाड़ी पे लात मारा यार। पद्दन, होश में बोल। पद्दन, होश में ना बोले राजू। सेठन गाड़ी पे लात मारा, मार खटाई दे। सही बोलत बाटा ई। होश में बोल, नहीं तो हमसे खराब केउ न होए, अब बताइ देत ही। काव खराब, काव खराब? लोहा पिघलाए खात बनी बा। मार दे सेठ तू, उजर जिया तू, उजर का जावा, हमारे काम लग खुदे। हमें मरबे। हाँ, देखा। सेठ, ए सेठ है। पहले बैठ सही से। बैठे ना, मार दे तो उजर जिया जावा तू, सेठ पहले लकड़ी काट। पैसा ले ले आते हैं। हाँ, चल, चल, चल। पहले तोने लकड़ी काट। कुछ ना कटे राजू अब। अब कुछ जिन काटा है। ना कटबे? ना कटे यार। पगार ना मिले। पगार तू कब ना देबा? ना पगार पहले दा। ना मिले। हमरे पगार पहले दे दिया। अरे ओका कहाँ लड़की पकड़े है? काम कुछ ना हो अब सेठ, तू खटाया हमें से 4 महीने 1 रुपये मांगे। देख, ऐसे ही लकड़ी जब तक ना तोहने निकाल के देवा तब तक लकड़ी कुछ ना निकले यार। तेल ले राजू सेठ। पहले तू पैसे लिए एकदम। समझा? देख ते पिए ढेर ऐंठ जिन। इनका है कि हम क्या है? बता दे, पतरवा अपन औकात दिखाई दे। हम ए भैया, मत कर। एकर चलते गड़िए नहीं है जाए। एकर गाड़ी छोड़ ले वो पतन का। हाँ, छोड़ ले, छोड़ ले। का करिए, सेठ है, का ठेंगाऊ है? ठेंगाऊ है। पैसा ले ले है ना, इतना दे है ना, कहो। चल, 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 ले लिया जाए, चल। राजू, तू तो समझदार है, पहले कमवा करवा, काम कुछ ना होए। अरे यार, कौन काम होए यार, पैसा दे, पैसा दे दे ना। पैसवा तो है, छुटबत ले। छुटे कुछ ना है, पहले तू पैसा दे। देख, तोसे ज्यादा हम पिए है, पहले काम पिए, पद्दन काम ना हो यार। घरे चला। चला, कइ लिया जाए कुछ। काम कुछ ना हो, घरे चलो पद्दन। हमारे रिश्तेदारी, काम कुछ ना होए। जो घरे जो। हमारे से काल पैसे लिए, घरे पहुंचा दे। पैसा ना मिले, 1 रुपया पैसा तू ना देबा तो और भूतवा पैसा दे। 1 रुपया ना दे, पैसा भी यहाँ ले दे। पैसा देबे कि नहीं? हाँ, पता चला। पैसा तू ना देबा, तो गाड़ी ना बचे। हाँ, जो गाड़ी छोड़ ले, पद्दन। पैसा का ना दे।